बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, बीत जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। कि धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई, धीरे धीरे पिजड़ा। एक दिन मटिया में माटी के मिलान होई जाई, कि धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। हाँ, हाँ, माई, है बूढ़ा है, रुक जा, बात कराइत है। ये माई, बुढ़िया से ई ना बताए कि दीदी उदी सब आइ गए हैं। ई कहि दे ना कि अबहिन केहू आए नाई बा। हाँ, जौने आजे पठे दे बुढ़िया, ना तो पठे ही नाई। कि उनके सब आई हैं, तोहरा सब जाओ अब बियाह के दिने। हाँ, आज तो लवनिये हुए, बिहान भत्तवनिये हुए, परसों बरतिये जाई। अब बूढ़ा के अच्छे से समझाए दिहो, कहि दिहो कि नाई, आजे पठवा तो आजे पठवा। कि आजे पठवा बहुत जरूरी बा, तनी नीक से समझाए दे अम्मा, नाई तो हमरा कहे मानी ना बुढ़िया भतार काटी। अब्बा तीन पाँच लगाई। केकर फोन आए बा रे मोटकी? अम्मा, ले जात है, बूढ़ा फोनवा देत है, बतलाए ले नीक के। ये अम्मा, हमरे my phone करे हैं, पता नहीं काहे का तुमसे बतवेबे हैं, काहे का तुमसे कहबे हैं। ये अम्मा, बूढ़ा चाहे केतनो कहिए टहलबा, हमहू कहब ना कि टहलबा अम्मा, लेकिन माने ना, कह दे नाई भेजा तब आजे भेजा। अम्मा मानी ना, एकदम घुचिया जाओ, हाँ, कि नाई पठवा तब आजे पठवा। है ले अम्मा, हमरे माई से बतुआ। का हुए, का कहवैया है? आय अम्मा, हमें नाई पता बा, ले माई से बतुआ, अबे बतइबे करिहैं। अच्छा लाओ। हले अम्मा, बतुआ, बतुआ, फोनवा चालू बा। हेलो। राधे राधे समधिन। राधे राधे समधिन। और हाल चाल बढ़िया बा घर के? हाँ, सब बढ़िया बा, चकाचक बा एकदम। सब गदहड़े उदहड़े भले हैं? हाँ, हाँ, सब भले बा, सब भले बा। धान वान बैठा उठा? अरे अम्मा, धीरे धीरे बोला, हमार माई बाहर नाई बा। एकदम लागत बा लाउड स्पीकर चिल्लात हैं। अच्छा, अच्छा, हम जाने सुनात नाई, वही नाते जोरे जोरे बोलत रहने। समधिन, बियाह कार्डवा पहुँचा बा घर आले? हाँ, हाँ, मिला बा, मिला बा, पहुँचा बा घर तक। हाँ, मिले होइ गए 10-15 दिन। नतिया के बियाह हो ना, नतिया के? हाँ, नतिया के बियाह हो, नतिया के। हाँ, परसों बियाह जाई, परसों। अच्छा। समधिन, हम कहत रहन कि आज तो लवाई हो, तो बहिनी उन्हीं पठे दे, चली आवे। बरतिया परसों जाई, तो आज का करिहैं जाए जाए। अब वही बरतिया के दिना जइहैं सब जनी। अरे जरे जा समधिन, चार बिटिया हैं, लेकिन अबहिन अक्को पहुँची नाई हैं। तो ये नहीं है ना गीचे, हम कहत रहन पठाई देतू, बहुत जरूरी बाटे। ए हाँ, बिना फुआ के बियाह में कौनो काम होबे नाई करत, त पठाई देतू समधिन, बहुत जरूरी रहा। कम से कम एक जनी तो आई जाती न। अरे धान बैठाए गया बा, तो मैं घास लाग बा खूब करियर, तो ओका निरावे के बाटे, बहुत टहल बा। हाँ, हाँ, अम्मा, टहलिया तो हइये बा हमरे घर में। अरे हाँ समधिन, टहलिया तो हइये बा, अब थोड़ा बड़ा बड़वार हो जाए दे घसिया, तो बियाह के बदिया जइहे निराए दीहे। तीने चार दिन के तो बात बा। अरे जा बहिनी, लागत बा बुढ़िया भतार काटी मानी नाई का। पठवत है समधिन, पठवत है यू। अब काव कही, कुछ कहत नाई बनत बा, बनवरिया से नाई पूछे हई। अरे समधिन, घर के मलकिन तू हो, तो बेटउआ से का पूछबू है? अरे नाही, बेशक हम घर के मलकिन होई, लेकिन एक बार बेटउआ से पूछब तो जरूरी बा। अरे नाही, नाही अम्मा, उनका टेंशन ना लेव, अब हम झिनकू के बप्पा के लगा फोनवा मिलाए दे, बतवाए लिहू। हाँ, सुनते भरम तोहरे छछरी पकड़ लीस मोटको। नैहरे जाग ताई तो बतलाई लेबू। अब बूढ़ा हमरे ऊपर का भड़कत हो दादा, हम तो कहते हैं बरतिया दिन जाए के। अच्छा समधिन, रिसई नहीं परा, बहिनी पठे दे, अब दामाद जी से हम बात कर लेब। आपो के आग बा, हाँ, नहीं कहा कहबे नहीं करी ने। अरे समधिन, जब सबे चल जाई तो घर दुई ठी चौवा चांग रहे, उहू तो देखे के चाही। अरे बहिनी, कहिए से बूढ़ा सुधर गई दादा। आ समधिन, भेजत हो वीडियो के हमरे धरी फोनवा। अच्छा, जब इतने कहत हो तो भेज दी थे आज। तीनों जने के पठाओ, तीनों जने के, ना तो अकेले चली आवे। अरे नाय समधिन, सबे चल जाए तो घर टहलवा के देखी। का करही बा अम्मा, धनवा बैठावा बा, जब घसिया बड़वाड़ होई तबे निराई जाई। और रही बात गोरू बछरू के, तो झिनको के बप्पा भूसा उसा दे दिए, पानी उनी डाल दिए, हौदी हौदी में खाई ली, बांध दी हैं। दो चार दिन अम्मा खिचड़ी उचड़ी बना के खाई ली, हाँ, पेटो सही हो जाई तोहार। अरे बूढ़ा, भतीजे के बियाह के मामला हुए, नेक चार मिलबे करी करे रे, तनी और गहरे जा तो और नेक चार करे रे मिली। हाँ रे मोटकी, अबहिन के तो बढ़िया दिमाग लगाए। जबला ला, जबला ललकी तो कन्हैया के तैयार हो जा, हाली हाली जा कुल मिला। देखत है बहिनी, नेगक नाम सुनते बूढ़ा राजी हो गई। जाता ना रे मोटकी, जल्दी से तैयार हो, उन्नू से कहते तैयार हुए, नहीं तो अबहिन लगा रहबू ना तो बसे छूट जाई। देखत है बहिनी, बूढ़ा नेगक नाम सुनते झट से राजी हो गई। अब जाई कह दी जल्दी से ललकी देखना तैयार हो जा, नहीं तो बहिनी चौराहा तक पैदल जाए पड़त है, बसे नहीं मिलत है। हे मोटकनो, जात हो उलरत है, लेकिन गदहरन के कुल लहे जाए साथ है। हियाँ हमरे कपड़ा पे छोड़ के ना जाओ, हियाँ अपना संभारब कि गदहरन के संभारब। याला सोचे रहन गदहरन कहीं कह दे, बूढ़ा अपन संभारी है, हमरे सब जा माँ जैसा कि अला। तो बुढ़िया भतार काटी जवन आफत कर जीव के। अब कौनो बात नाई बहिनी, लड़का देखना है, ये है, संभरबे करिहैं अपने। जरे जा बहिनी, पैसा ऐसा बटोर के धरे रहन लहंगा खरीदे करते, लेकिन बुढ़िया के डर के मारे लहंगा नाई खरीदे। अब चलत है रास्ते में खरीदब लहंगा। हम तो जात हई भतीजे के बियाहे में, लहंगा लेबै राहे में ना। हो हम तो जात हई भतीजे के बियाहे में, लहंगा लेबै राहे में ना। लो चली मैं अपने पड़ोसन से चुगली लगाने, लो चली मैं। अरे घरे घरे चुगली लगाइबे, झगड़ा करवाइबे ये साखी, झगड़ा करवाइबे ये साखी। आज मोटकी के घरे आग लगाइबे, उन्हें पिटवाइबे ये साखी। अरे कैसे है बूढ़ा, अकेले बैठी है यू? अरे चटकीला बहिनी, आओ, आओ, खटिया बैठा। अरे आज कैसे बहरिया गए, दर्शन दे दी हमरे ओर। अरे बूढ़ा, हम तो घूमत टहरा करी तो हमार इहै काम हुआ है। अरे कहाँ गए मोटका ओटका, देखा ना पड़त है, लड़का देखना है। अरे बहिनी, मोटका के नैहरे बियाह बरा बाटे, तो वहीं जात हैं, सब जनी तैयार होत हैं। अच्छा, अच्छा। आज तलवान हो, बिहान भतवान हो, परसों बारात जाई। मोटकी के भतीजवा के बियाह हुआ, वहीं जात हैं सब जनी। के सब जनी हो बूढ़ा? ललका देखना है, मोटका, तीनों के तीनों जनी जाते हैं। हाँ बहिनी, मोटकी के माई कहे लागी कि पठे दे तीनों जनी के। हम कहेन जात हो चली जा, घूम टहरी आवा, शादी बियाह के मामला हुए। अब भक्तू बूढ़ा, यस ना तीनों जन के जनात बा कि अकेले तुम्हें छोड़ के जाते हैं। अरे तो का बे बहिनी, जात हैं घूम टहरी आवा, हाँ 2-4 दिन के बात बा। आ केतना हुआ बूढ़ा, यस नाई उनके सबके छोड़ के जाए के चाही। अब जलापा भे हू, कैसे मजबू, कैसे बनाइबू? चार ठी गोरू ऊपर से और देखत है तोहरे खेत में केतना घास लाग बाटे। लेकिन बूढ़ा, ई तोहर बड़प्पन हुआ है कि खेत बारी छोड़ के धान में केतना घास लाग बा और तू नैहरे जाए देत हऊ। हम तो अपने बूढ़ा के छोड़ के नाही जाइत नैहरे, चाहे ममुअरे जाए, चाहे फुफुअरे जाए, जौने दिन बारात आवत है वही दिन हम जाइत है। हम अपने बूढ़ा के छोड़ ओड़ के नाही जाइत है। मने बताओ, तोहार पतुआ एतना मन बड़, मने बूढ़ पुरनिया छोड़ के घरे और जात है शादी बियाहे में 3 दिन के पहिले। अरे आग लागे जाए बूढ़ा, इस पतोहन के रहे कवन फायदा, जवन दुखे बीमारे काम न आवे। देखत हऊ बड़की जिज्जी चटकिलिया भतरा काटी के, केस पट्टी पढ़ावतिया बूढ़ा के। इहे मना कहा था कि भतार काटक जाके मुँह नोच ली। काजरी कैसे बुढ़िया मानू गे रही, आई ई भतरा काटी और आग लगावतिया। हाँ चटकिलिया भतार काटो, लागत बा तोहर भद्दरे बा। हम तो अपने बूढ़ा के छोड़ के बजारे तक ना जाइत, बजारे तक, नैहरे के तो बातें छोड़ दे। अरे मोरी मैया, देखा चटकिलिया भतरा काटी के केतना झूठ बोलतिया, अक्को बाजार नाई छोड़ा था भतरा काटी। ये अम्मा, हम तो कहत है ना, पतोहन के एतना छूट न दे, हाँ, ना तो बदियम तो पछताबू। अच्छा अम्मा, हम चलत है, बाकी तोहरे तो समझ हइये बाटे। कहाँ जात हो चटकिलिया भतार काटो? और जो बाकी हो, वो बताई दियो, बड़ा जल्दी पूरा गयो भतरा काटो हो। अरे हमरे बुढ़िया से चुगली लगवावे, बहुत सतवंती हो भतरा काटो। अबहिन 10 दिन नाई होत बाटे, गए रहू अपने नैहरे, अब बुढ़िया बेचारी अकेले माजत रही, सैतत रही, बनावत रही, खात रही है, और चार ठी भैंसिया गरुआ संभालत रही भतरा काटो। अब आई हमरे बूढ़ा सिखावे, पट्टी पढ़ावे भतार काटो। अबहिन तोर कहे के मरी है भतार काटो, कहे के मरी है यू। अरे जिज्जी, सूप हंसे सूप, चलनियो हंसे, जेकरे 72 छेद। अरे दादा, इनके सब जनी यहाँ खड़ी है गई, कुल हमार बतिया सुन लिही। बतिया ना सुन लिहन, अब्बा ही पकड़ के ना तीनों मिला कचरब ना, हाँ, ना भागी जाओ यहाँ से। भतार काटो। हाँ, जात है, जात है, कौनो तोरे घरा भीख नाई मांगे रहन मोटका। हो, देखा चटकिलिया भतरा काटे के अबहिन बोलतिया, आ लड़की देखने पकड़, पकड़ के मार लेवा जाई भतरा काटे, हाँ। अरे मैया भाग ली, नहीं तो पल भर कुछ यहाँ तीनों। अबहिन गई ना चटकिलिया भतरा काटो, हाँ? जात है का बैठत है यो? हाँ, भागा, भागा, मेरे मुहार पर से भागा। हाँ, भागा, जल्दी भागा, मुँह फट्टे मारे से ना हमें बहुत नफरत बा। भतार काटो आ रही हमरे अम्मा का सिखावा, भतार काटो। एक बात सुन ले चटकिलिया भतरा काटो, अगर फिर हमरे मुहार देखाओ ना, तो कहत है ना, यही उठा उठा पटकब। नाई जिज्जी, उठा उठा नाई पटका जाई, घिरा घिरा मारा जाई। दुई बार वन को है, अब की तीसरा बार हो ना, अब की यस मारे, यस कूटब ही घिरा घिरा पटक पटक, हाँ, इनका झोटा वोटा उखाड़ डारा भतरा काटो का, हाँ। अरे मोरी मैया।